ए, घुमाओ धर देने पकड़ी है, आइ गए ना। ए, हगदू। का? सुनो। का? अरे यार, सुनो, तुम कुछ जनता ही नहीं हो। हम का जाने यार, खेतने में रही थे, तुम बताओ। सुनो, एक खुशखबरी है। कौन खुशखबरी? अरे, खुशखबरी वो है, तुम्हरा जौन भतीजा लागत है, मुतनवा। हाँ, हाँ। अरे, सरकारी नौकरी पाए गवा। सरकारी नौकरी पाए गवा, या खुशखबरी हमरे लिए नहीं आए। तो का है? हमरे लिए समझो कि काल बनि के पाए गा है। तो तुमका इससे खुशी नहीं मिली? हमका कहाँ खुशी मिली बताओ? हमसे ज्यादा कोई पैसा वाला होइ जाए और खास करके हमार खानदानी सरकारी नौकरी पाए जाए, हमसे देखा देखा जाई। का यार बात कर रहे हो? तुम्हरे सबके जैसे जलनखोर गाँव में आदमी हैं, बताओ तुमका खुश है कि काहे के पैसे नौकरी? तुम्हरा भतीजा लेखपाली करी नौकरी पाए गवा है, कम से कम 50,000 रुपया, 60,000 रुपया महीना। 50,000 रुपया महीना? और का? बताओ साले की इका बिगाड़े के हम पूरी कोशिश करेन, यू बिगड़ा नहीं। बिगाड़े कोशिश करे? और का, इका जुआ खेले के सिखाएन, मसाला खाए के सिखाएन, दारू पिए के सिखाएन, अतना रुपया इके पीछे नाश कइ देहेन। हम तो जाए देहन यू पढ़ लिख के कुछ बन जाए, इतना सीध है, तब है का बिगाड़ेन, लेकिन यू बिगड़ा नहीं। हाय दादा। कोशिश तुम पूरी बिगाड़े करे, लेकिन बिगड़ा नहीं। जी के किस्मत में लिखा है भैया तरक्की करना, तरक्की करी, तुम जलत काहे हो? जलब है नहीं, बताओ, हमार खानदानी कोई हमसे ज्यादा अमीर होइ जाए, तुम उनकी तारीफ काहे कइ रहे हो? हम भैया सबकी तारीफ करी थे गाँव में, यहाँ उतनी मेहनत करी, पढ़ाई लिखाई करे, तो के महतारी बाप पढ़ाए लिखाए का बुका जाए, तरक्की का नंबर आवा है कि भैया सरकारी नौकरी मिल गई। कोई नौकरी मिलत कहाँ है आजकल कोई की? मिल गई है कि अभी नहीं मिली है? अरे मतलब मिल गई समझो। हाँ। महीना खाड़ में यहाँ अभी ज्वाइनिंग, अब लेटर आवा है। हाँ, हाँ। अब कागज वागज सब लगी हैं, जमा होइ जी हैं, फिर ओके बाद जो है, अगले महीना मान के चलो नौकरी चालू। मिली जी नौकरी। और का? कोई जुगाड़ नहीं है भैया, उका बर्बाद करे क्या, नौकरी ना मिले, यो बताइ दो। नौकरी का यहो कोई तरीका है? कोई नौकरी कैसे ना मिली? अब उका तो नौकरी मिल गई समझो। अरे यार, कोई जुगाड़ जैसे हो कि नौकरी रुक जाए, ना मिले। नौकरी उनका नहीं मिलती है। हाँ। कि जैसे सारे कागज तो जमा होइ गए। हाँ। अब थाने में यहाँ पुलिस वेरिफिकेशन होत है। वो पुलिस वेरिफिकेशन की रिपोर्ट लागत है। हाँ। अगर कोई थाने में यहाँ मुकदमा या कोई केस है तुम्हरे नाम, हाँ। तो भैया वो रिपोर्ट ना मिली, तो सरकारी नौकरी नहीं मिलत है। अभी का मतलब है? लेकिन, हाँ। लेकिन वो अत्ता शरीफ लौंडा है, ओके ऊपर आज तक कहूँ मक्खी के मारिस नहीं, कोई बकरी के मारिस नहीं, तो ओके ऊपर कहाँ मुकदमा होइ जाए, इसलिए ओका मिल जाए नौकरी, कोई टेंशन वाली बात नहीं। अभी एक महीना है नौकरी मिले में। अभी तो एक बस, बस, नौकरी इनका अब नहीं मिली। काहे? अब तुम जाओ, जाओ, हम बाद में तुमसे बात करब भाई। कहाँ जा रहे हो, बताओ? अरे हम जा रहे हैं, तनुक अब तुमसे बाद में बतलाई भाई। पता नहीं खुराफाती आदमी का दिमाग में सोच लिहिस हे, गवा है, ये बहुत जलनखोर आदमी है हमरे गाँव के रहा। हाँ फुफ्फा, मिठाई मिली? ए, सुनो इधर। हाँ? किससे बात कर रहे हो? फोन रखो यहाँ, फोन रखो पहले। चच्चा, का हुआ? यो बताओ, तुम्हार दादा हमरे दादा काहे गरियाइन? कौन दादा? तुम्हार दादा हमरे दादा गरियाइन है। दादा क तो हम देखबो नहीं करेन। दादा को तुम नहीं जानत? दादा हमरे पहिलेन मर गए रहा, हमरे जन्म होस पहिलेन। लागत है लड़ाई होई नहीं पाई, बने नहीं पाई जुगाड़ू, कुछ और आइडिया लगावे पड़ी। बात कर रहे हैं मैंने। किसे बात कर? फुफ्फा से। यो बताओ, हमार बकरी तुम्हरे खेत में गई रहा तो कहाँ, क्यों काहे नहीं तुम? कौन खेत में गई रहा बकरी? तुम्हार खेत चरत रहा है हमार बकरी तो बकरी नहीं, चच्चा, हमरे बकरी नहीं है। अरे हमार बकरी तुम्हरे खेत में चरत रहा यार, कहाँ के होते हो? अरे तो हाँक तो देहन, तनी बहुत चर लिस तो का होई गवा? नहीं तो काहे चर लिस, चर लिस, वह बीमार होइ गई। हाय दादा, हमरे यहाँ कई बकरी रहा है, वह बीमार होइ गई, तुम उनका डांड दियो हमका। चलो ठीक, डांड दे देबे। कई रुपया बनी? डांडो दे दी, लागत है कि लड़ाई होए नहीं पाई, डांड कैसे दे दी? कुछ और जुगाड़ लगावे पड़ी। हाय दादा, हमार बकरी मरी गई। यू बताओ, तुम खेत में क्या जहर डारे रहा, हमार बकरी मरी गई। हम डांड लेबे नहीं करब, हम डांड नहीं लेबे। तुम बताओ, हमरे बकरी के मार काहे डारे हो? बकरी में नशा करके आए हो का, जो हमका उल्टा सीधा लगाए रहे हो? हाँ दादा, यही दे हमका नशेड़ी बता दी। अरे हम नशेड़ी हन का? हमरे बाप काहे गरियावी, यही दे हमरे बाप गरिया दी। हाय दादा। भैया, इनका हाय ये दे। हाय दादा, हमरे अम्मा गरिया दी। हाय दादा, लाठी निकाल लाओ, इका मारो भैया, लाठी लाओ। हाय, हाय दादा रे। अरे। हाय दादा, हाय, गुम्मा मार दी हमरे। हाय दादा, अब हम जो है पुलिस को बुलाइबे और तुम्हरे नामे रिपोर्ट करब, तुम्हरे ऊपर मुकदमा कइ देबे। हाय दादा। हेलो, हाँ पुलिस इंस्पेक्टर सर, यू बता रहे रहन, हमका एक आदमी गाँव में हमरे मारिस, खोपड़ी हमार फोड़ दी थी। हाँ दादा, जल्दी आ जाओ, मुकदमा लिखे गए, जल्दी आ जाओ साहेब, जल्दी। हाँ दादा। का होइ गवा हो? खोपड़ी फूट गई हमारी। खोपड़ी को फोड़ दिया? अपने हाथे फोड़ लेन। अपने हाथे फोड़ लेन? उ तुम का बतावत हो कि इनका नौकरी नहीं मिली मुत्तन के यहाँ? हाँ। नौकरी गई इनकी। का लड़ाई मार कर देहो का? हम थोड़ो करेन। हाँ। ना वही करेन। हाँ। हम अपने हाथन गुम्मा मार लेन अपने खोपड़ी। अरे दादा रे दादा। लड़ाई कई देन इनसे। तो गुम्मा काहे मार ले खोपड़ी पे? गुम्मा मारेन इके खातिर कि हमार खोपड़ी फूट जाए, थाने में जाके मुकदमा मुत्तन के नामे लिखवा देन। ओके नाम लिखवा दे? और का? अरे दादा। ये थाने के। मुकदमा लिख गवा? और का? अब पुलिस इनका नहीं छोड़ी। और नौकरी इनकी गई। अब हम भैया तो ओकी नौकरी के चक्कर में अपनी खोपड़ी का फोड़वा डारे हो? खोपड़ी तो खोपड़ी है, हमार आँखें फूट जात, तबहू हम झेल लीत भैया, लेकिन नौकरी इनका ना मिले। बाप रे। हमसे ज्यादा कोई अमीर होइ जाए तो हम तो जीते जी मर जीबे। हमारे आँखिन को खोपड़ी फूटत यार। नौकरी गई इनकी। मतलब तुम अपने दुख से नहीं परेशान हो, दूसरन के सुख से परेशान हो, हैं? तो का करे भैया, यहाँ हमरे पास एक चारा ही बचा रहा है। यार, बहुत जलनखोर आदमी हो तुम। तुमसे कहित रहन पहले जौन काम हो बतावा करो। तुमका बताए के हम बहुत गलत करेन यार। तुम पहले कहूँ बता देते तो इनका पढ़ाई ना कराई देते हम। बेचारे के यहाँ पूरी जिंदगी नाश कर देहो, बताओ। तुम जाओ, अब तुम अपन काम करो जाए। हम खोपड़ी तो अपन फोड़ लेन और अपन आँखें फोड़ लेते अगर इनके मुकदमा लिखावे के बात आवत। वैसे हन पुलिस वाले मुकदमा लिख लीनी। तो भैया, आप लोग बहुत बढ़िया बढ़िया कमेंट करत हो, इसलिए हम जो बढ़िया कमेंट करिहैं उनके कमेंट के यहाँ हर वीडियो के लास्ट हम पढ़ा दे। तो ई वीडियो, पिछली एक वीडियो रहा पर बहुत बढ़िया कमेंट आवा रहा, आदिल खान भैया करा के लिख रहे हैं, "बहुत दिनों बाद ऐसी मजेदार वीडियो देखी है, पूरा गांव मेरा आपकी वीडियो देखता है।" तो भैया, बहुत बहुत शुक्रिया, आप लोग अपनी वीडियो जो है अपने दोस्तन और गांव वाले के साथ शेयर कर दिया करो। राजेश कुमार भैया करा कहिन बहुत बुरा हो रहा हुआ, जो दामाद वाला, गुस्सैल दामाद वाली वीडियो पड़ी रहा, ओके लिए कह रहे हैं। और इस्लाम अंसार भैया कमेंट करिन है कि बहुत बहुत अच्छी स्टोरी है अजीज भाई। तो भैया, आपका बहुत बहुत शुक्रिया इस्लाम अंसार भाई, कमेंट किया करो, जो कि बढ़िया कमेंट होइहैं, सबके कमेंट पढ़े जइहैं, चाहे यूट्यूब पर करो चाहे फेसबुक पर करो, ठीक है। धीरज शुक्ला भैया का, तो धीरज शुक्ला भैया कह रहे हैं, "तुम तो सितम ढाए हो।" तो भैया, आप लोग यह तना प्यार बनाए रखो, बढ़िया बढ़िया कमेंट करियो, तो हम लोग यह तना सितम ढाए वाली बढ़िया बढ़िया मजेदार कॉमेडी वीडियो बनावा करिबे, ठीक है भैया। और सलीम अहमद भैया कह रहे हैं कि बहुत गजब वीडियो। तो भैया सलीम अहमद भाई, वीडियो शेयर भी कर दिया करो, कमेंट तो करते हो, शेयर कर दो, हमरा यूट्यूब चैनल भी सब्सक्राइब कर लियो जो लोग नहीं सब्सक्राइब करिन है, ठीक है। अगला कमेंट भैया पढ़ रहे हैं, त्रिभुवन सिंह भैया करा लिख रहे हैं, बहुत सुंदर लगा वीडियो, इनका बहुत अच्छा लगा, तो बड़े खुशी में यहाँ कमेंट करिन है त्रिभुवन सिंह भैया, तो आपका बहुत शुक्रिया। और अगला कमेंट है शकील पठान भैया करा लिख रहे हैं, बहुत बढ़िया है अजीज भाई। तो आपकी कमेंट से हम लोगन का बड़ी दिल का उम्मीद जगत है और बहुत अच्छा लगत है। तो कमेंट जरूर किया करो कि वीडियो हमरी कैसी लगी, और आपका कमेंट जरूर पढ़ा जइहै। हैं कि रोजी अंसारी हैं सुल्तानपुर से, और लिख रही हैं कि बड़े भाई मारो अजीज भाई को, मतलब कह रहे हैं कि अजीज भाई बहुत शैतानी कर रहे हैं, बहुत उल्टा अत्याचार कर रहे हैं अपनी वाइफ पर, तो इनकी पिटाई करो कस के, ठीक है। तो बिल्कुल इनकी पिटाई होए अजीज केरी, और आप लोग बढ़िया बढ़िया इतना कमेंट करत रहो, आप लोगन के कमेंट जरूर पढ़े जइहैं। और अगला एक और यूट्यूब से कमेंट आवा है बहुत बढ़िया, वंदना सिंह जी का, लिख रही हैं, भैया आप उन्नाव डिस्ट्रिक्ट से हो क्या? तो वंदना जी, हम लोग जो हैं सीतापुर डिस्ट्रिक्ट से हैं। बाकी हमरी वीडियो हर जगह देखी जात, पसंद की जाती है, तो हम कोई डिस्ट्रिक्ट से नहीं जानो, हम सब लोगन के लिए हैं, सब लोग हमरी वीडियो को सपोर्ट करो, लाइक शेयर करो, कमेंट करो। तो अत्ते कमेंट रहे, अत्ते कमेंट पढ़ दिए गए हैं। बाकी वीडियो, अगली वीडियो में जिन लोगन के कमेंट अच्छे अच्छे आई हैं ये वीडियो पे, उनके कमेंट किए जाए, तो कमेंट करना ना छोड़ो, कमेंट करत रहो बढ़िया से बढ़िया, और लाइक शेयर करत रहो अपने दोस्तन के साथ।